चलो, पहिले सब जनी हल्लुक हल्लुक एक्सरसाइज से शुरू करो। वन, टू, थ्री, ऐसे करो सब लोग। हाँ, हाँ, बहुत बढ़िया। ऐसे शुरू करो। एक, एक, दो, दो, तीन। अरे वाह, सब जने के वजन जान लो 100 ग्राम घट गया होई। अरे मैडम जी, तब तो बहुत बढ़िया बाटे। कितने रोज से सोचत है कि वजनिया कम होइ जाओ, वजनिया कम होइ जाओ, कमे नाई हुअत बा। तुम्हारा तो वजन कम हो जाएगा, तुम एक काम कर लो। अरे कवन काम मैडम जी, बताई दो, हम कइ लेब, बस कम होइ जाए। बस तू आपन मूड़ी यहर वहर हिलावा करो बस। मूड़ी कब हिलावे के बा? जब केहू कुछ खाए कहे तो हिलाई दिया करो मूड़ी कि नाई खाब हम। ना कुछ खाबू ना तोहर वजन बढ़ी, वैसे घटी जाई। अरे मैडम जी, मुराही बहुत करत हियो, खाब नाई तो चलब कैसे? गोड़े से। अरे गोड़वा से तो सभे चलत है, बाकी पेटवा में कुछ रही तबे गोड़वा चली ना। तुम बात बहुत करती हो, जल्दी जल्दी एक्सरसाइज करो सब लोग, तब इतना मोट हइया है। चलो सब जने अब आपन गोड़ छुओ झुक के। देखो ऐसे करो सब जने। अरे हमार बपई, हम कैसे ई मेर कइ पाइब? झुको सब जनी, खड़ी है। अरे बपई, हम तो गिर परेन। अरे मैडम जी, बड़ा मेहनत लागत बा झुके में। अरे रामो, कब तक ऐसे रहे के परी? तुम लोग बात बहुत करते हो, इसीलिए इतने मोटे मोटे हो। अरे मैडम जी, हमार गठिया बहुत पिरात है, अबहिन दवाई करवाए हैं, ई मेर झुकब तो हमार फिर से पिराए लागी, मारे बैठ गई। पिरात है तो हमरो, लेकिन अब झुकी जात है, का करी ले? अरे एक्सरसाइज के मतलब का हुआ? कुल ओर झुको, यहर वहर टेढ़ टाढ़ हो, तबे तो एक्सरसाइज मान जात है। आ चलो सब जनी, अब थक गो होबू, सोझ खड़ी होइ जाओ। अरे बपई, हम तो उठी नाई पावत है। कैसे उठ पैबू? 1.5 कुंटल का तू हइये हयू। हमरे पड़ोसन तो उठी नाई पावत ही। अरे उठो, कोशिश करो उठे के। जब कोशिश करबू तबे तो उठी पैबू। सही बात कहत ही है, जब कोशिश करब तबे उठी पाए। देखो उठी गएन। मैडम जी, अबहिन और करक बा? हाँ, हाँ, एक ठो सर्वांगासन कइ लियो और चलो पानी में तनका कइ लिया जाए। ई कैसे होई मैडम जी? अरे हम जैसे कहब वैसे करक बा, और कैसे होई? चलो ऐसे सब जने सर्वांगासन करो। अरे मोरी मैया, ई कैसे कइ मिली दादा, पलटी जाब हम तो, गिर परब। बहिनी, हमहू ई मेर नाई कइ पाइब। आ, के ई मेर कइ पाई, हमहू तो नाई कइ पाइब। चलो कह रहे हैं, जल्दी करो सब लोग। ठीक बा, ठीक बा, करी थी। अरे बाप हो, अरे गिरेन, गिरेन, हम नाई कइ पाइब, पकड़ो भौजी, मतन के तो। अरे बाप हो, अरे बाप, भगवान बचा लियो हमें। अरे दादा, आज तो हम मरी जात रहन है। अरे मैडम जी, हमरे सब ई घातक वाला एक्सरसाइज नाई कइ पाइब, कौनो ठीक ठाक हो बैठे उठे वाला बताई दियो, हमरे सबका कमो तो करे के बा, कहूँ बेउच उच के हाथ गोड़ तो का करब। चलो अच्छा ठीक है, तुम लोग को दूसरा बताते हैं। अच्छा ठीक बा, अब सब जने चलो सहज वाला जौन बा कइ लो बैठ के, चलो। हाँ, हाँ, सही कहा थी, सहज वाला बताओ जौन हमरे सब कइ लइ जाई। आओ चलो सब जने हमरे साथे। कहूँ दूरे जाए को मैडम जी? अरे दूर नाई बाओ। इनके सबका जाए जो, हमरे सब नाई जावा जाई। हाँ बहिनी, ठीक कहा थी, के जाई अपन हाथ गोड़ तुरावे, देखा थी कौन कौन मेर बतावत ही करे के। चलो हमरे सब मजे से खसक चला जा घरे। आओ सब लोग जल्दी जल्दी। मार पसीना पसीना होइ गया, इतना गर्मी लागत बा। अरे वाह, यहाँ तो हम पहली बार आवत हई। चलो सब लोग आंख बंद करके लंबी गहरी सांस खींचो, फिर छोड़ो। देखो हम जैसे करी थे वैसे देख के करो। जैसे हम बताई वैसे करे के बा, अपने मन से कुछ नहीं करे के बा। अखिया मुने ही तब कैसे जानी गई। मधुमक्खी जैसे भन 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 ना करो, एक्सरसाइज करो। इतना जनी रही, उनमें से ये तीन जनी आई है। अब जेकर मन कही से मैडम जी ते आई से, नहीं ते घरा चला गए है। अरे ये का जैसे हमरे तो कुछ चढ़त बा। अरे मोरी मैया, ई तो मछरी आई गे। का भा मैडम जी, काहे चिल्लाती है उ? अरे कुछ नहीं, कुछ नहीं, तोहरे सबके जैसा कहे ना वैसे करो। ठीक बा, अब बहिनी जात है, भाग लिए हम। होई होगा फोगा। कुछ कहा थी मैडम जी? नहीं, नहीं, कुछ नहीं कहती, तोहरे सब करो, करो। जान बाय तो जहान बाय। भैया बहिनी, हम तो जाते हैं। योग दिवस के तोहरे सबके ढेर सारी शुभकामनाएं। हैप्पी योग डे। अब कौन मेर करी मैडम जी? मैडम जी, अरे मैडम जी कहाँ गई? अरे बाबू, कितना मछरी आई गई यहाँ। अरे, अरे मैडम जी कहाँ गई? अरे हुआ देखो जीजी, हुआ देखा, हुआ दौड़त जाती है, चलो हमरो से पछुआई लेवा जाए तो। अरे बहिनी, मारे मछरी के डेरी लागत बा हमरे बहुत। अरे जीजी, डराओ ना, भागो हाली दिया ना। यस, लेकिन इन्हन नाई करे के रहा है, अपना भाग ली हमरे सबके छोड़ के। अरे बहिनी, कुछ कहो ना, जब आए ना तो अक्को मछरी नाई रही है, देखो तू कितना मछरी होई गया है। अरे हमार भौजी, कहियो ना योगा फोगा सीखा जाई। अरे हे मैडम जी, हे रुको, हम आवत हई, आवत हई तोहरे पीछवा पीछवा। चल बहिनी चल, दौड़त दौड़त पकड़ ले तो तब इन्हें बताई। हाँ सही कहती हूँ, हमरे सबका अकेले छोड़ के चल दी हैं। हाँ हाँ, पकड़ पकड़ इन्हें तो बताई।